गुरु, ई बताओ, कौने गाँव मा चला जाए? अरे, कौने गाँव मा यार, विकास नगर मा चला यार, जितना आदमी ना, ओसे ज्यादा तो छगड़ी राखे हैं। हाँ यार, व्यवस्था बनावे दिया यार, खम्मक व्यवस्था कइ लाए हो, वैसे थोड़ी खवावा जाए कहाँ यार। व्यवस्था कइ पावा जाई? हाँ, का का लइके आई है मने? नाहीं, नाहीं, सही है, काका लियत आए, लियत आए एक ठो थोड़ा। हाँ, हमेशा टाइट रहत है काका। नाहीं, नाहीं, सही कहा। जाओ, जाओ काका, जाओ लइके आओ। काका, जाओ। अब व्यवस्था हमरे करी थे और पतरी वतरी लइके आए थे। चलो, चलो, चलो। का भैया, आवास आए है? अरे यार, आवास का यार? वो प्रधान का आधार और दिया पासबुक, हाँ। तो आवा है कि नहीं आवा? आप आधार कार्ड मेहरारू पासबुक लगाए रहे हो? हाँ, लगाए रहे ना। गुरु। हाँ। अरे, 4 महीना पूरा होइगा, लाल मोहम्मद पांडे यहाँ कुर्बानी रहा, तब्बे बकरा खावा गए रहा। अरे यार, तो बकरा कैसे खाए पइबो यार, जब 400 रुपया कमात हो, 800 रुपया किलो बकरा है, कहाँ से खाए पइबो यार? नाहीं, नाहीं, सही कहत हो गुरु। तो गुरु, कौनो तरकीब लगाओ, काहे से अब मन कहत है हमार खाए। अरे यार, तू तो मेहरारू होई गयो यार, कि वह प्रेग्नेंट होई जाती तो उनके खटाई खाए के मन कहत है, वैसे तार बकरा खाए के मन कहत है यार। अब वही समझ लियो गुरु, अब का बताई। अरे, बहुत अच्छा आइडिया है यार, गाँव में हल्ला कइ दे कि बिगवा उधियान है चारों तरफ। फलाने गाँव में यहाँ चिरकुट नगर, ढोल नगर और ढिमकाने नगर में यहाँ उठाए लेके चार पाँच छगड़ी। अब कलिया कौनो विकासो नगर में चिल्ला। ये तो वहू तो हल्ला है यार, बस ये हल्ला कइ दियो, छगड़ी उठाए के लइ जाई वो, और लागी के का? हमरे सबका लागी गुरु। अरे सार, डारी सारी। नाहीं गुरु। बिगवा के लागी यार। अरे तो गुरु बताए नाहीं सकत हो वैसे। बताए ना मारे सकत। कौनो जरूरी है? चलो बताए दिहन। तब गुरु ई बताओ कौने गाँव मा चला जाए? अरे कौने गाँव मा यार, विकास नगर मा चला यार, जितना आदमी ना ओसे ज्यादा तो छगड़ी राखे हैं। नाहीं, नाहीं, सही कहत हो गुरु। और गुरु, हाँ। एक बात तो भूल ही गए हो। का भूल गए यार? अरे वही गउँवा में ज्यादा बधिया है। अरे तो बधिया के तो काम है यार, अंडू के लिए यार, गंधात है सड़े। नाहीं, नाहीं, सही कहत हो, घर दुआर सब गंधवाई दिया थे। गाँव आए, अब शांत रहो, चलो गाँव वालन का बताओ। चलो, चलो। रास्ता मिल जिहे, उन्हों को बताई दिया। नाहीं, नाहीं, सही कहत हो गुरु। ठीक। चलो फिर। का बताई भैया, हमरे भैया पता नहीं कहाँ मर गवा है, छगड़ी खोले के टाइम होइ गवा है, बताओ का करी? का बताई भैया, हम कल यहाँ सऊदी से आए हैं, अब चली हम छगड़ी खोली, गाँव वाले देखिहैं तो मजा लेहैं दुनिया भर के। गुरु। हाँ। एक मूड़वा देखाई लाग। का बे चूतिया वाली बात करे, हजाम बनबे? छुरा अस्तुरा लइके जा, मूड़ छिल जा। अरे गुरु, अब अपने भाषा में बोली थे। अरे, तब यह सब बताओ यार। गोहार कइ दी। चुप, चुप रहो, चुप रहो यार, चलो पहुँचो। नहीं, नहीं, सही कहत हो। अब बताओ यार, विकास नगर में यहाँ यार चार पाँच छगड़िन के यहाँ उठाए लइ गए यार। नहीं, नहीं, सही कहत हो गुरु। हाँ। कल यहाँ दुइ आदमी बच गए, नहीं, उन्हों को उठाए लइ जाते। ये शायद बहुत ध्यान है। अरे, बहुत ध्यान है, का बताई? हाँ। अरे, नाई जानत हो तू यार, जानी नहीं पाए। अरे, हम जानी नहीं अरे पाए भैया, बिगवा उधियान है। कौने गाँव में भैया? कौन? अब इनका हल्ला लिया है, चौतरफा गाँव जर गए तो का लत्ता गंधा अब इनका का बताई गुरु, तू ही बताओ गुरु। सही भैया। बात ऐसा है यार कि छगड़ी वगड़ी अगर चरावे घरती अपने भाई भाई भेजे तो बहुत हिफाजत से यार। ठीक भैया, ठीक। जितना बॉर्डर पे यहाँ लड़ाई होत है, वसे ज्यादा कठिन लड़ाई इनके रही गए यार। वसे ज्यादा सिक्योरिटी दिए के पड़ी हियाँ। और का। भैया। हियाँ तक दू ठो लड़कन का उठाई ले गए हैं। सही भैया। हाँ, मच्छरदानी लगाए के लड़कन का यहाँ लेटा करो यार। ठीक है, ठीक है भैया, जौन में कहबो आप लोग अब चला जात है यार, गाँव में जनाई दी, बहुत आदमी तो है। ठीक है, चलो, चलो, गुरु, चलो। अब नेक काम करा जात है, हमरे सबके ऐसे ईमानदार आदमी। नहीं, नहीं, अब हमरे सबका कौनो कमो नहीं तो कहा गई है कही दी। ठीक। गुरु, अरे, ये गदहवा और देखा। अरे यार, गदहा के नाव ना लिया करो यार, गदहा के नाव हम सुनी थे तुम्हार रोवा खड़ा हो जाता है यार, स्मेल नहीं सही होता है। नहीं, नहीं, सही कहत हो गुरु। अरे, हमार कहे के मतलब अपने भाषा में बोली थे, आदमी हुआ। ए, तब यह से बताओ, चलो आओ देख ली। नहीं, नहीं, चलो। बताओ यार, झुनझुन नगर में उठाए ले गए यार। अरे गुरु, झुनझुनाई नगर में उठाए लेके, धका पियल पुरवो में उठाए लेगा। अरे यार, चौतरफा उठाए ले जाता है यार। अरे वही ना, कुल्फियो नगर में उठाए लेके तू छगड़ी। का भैया, आवास आए है? अरे यार, आवास का यार? वो प्रधान का आधार और दिया पासबुक, हाँ। तो आवा है कि नहीं? अपन आधार कार्ड मेहरारू पासबुक लगाए रहे हो? हाँ, लगाए रहे, हम तो सोचा ना आवा। अरे यार, तो का हियाँ बैठा है यार, मेहरा बैंक में हियाँ पहुँच के पैसा निकाल के लाओ, घर कुरिया बनवाओ यार। तुम निकाल नहीं? मुँह बनाए। अरे चलो गुरु, बहुत बदतमीज आदमी लागत है। छगड़ी का सिक्योरिटी बहुत टाइट कइ दिया यार, ऐसा ही बिगवा बहुत उधियान है। और गाँव में बतावे जावा जात है यार। हाँ। हाँ, अपने भाई भेजे तो साथे में बंदूक भेज दियो। भेज दिया। अरे गुरु चलो, बहुत पागल आदमी देखात है। यार। गुरु। का हो? अरे मामला साफ देखात है, इतना दूर से चलत हो, हाँ। अबहीं तक नाई देख पायो। हाँ। देखो 10-12 छगड़ी देखाती, वही मा के एक आध बच्चा लइके भाग जावा जाए। वही धनवा मा। ठीक है हो यार, तब काहे दियर करत हो? तब चलो। सुनो गुरु। का हो? हम तो कही तो दुई छगड़ी लइके भागा जाए। अरे यार चूतिया, मने कहूँ हुआँ जोड़ी लगावे क है कि खेत जोते क है यार, एक ठो बहुत ही खाए भरे खरती, गाँव में बाँटे थोड़ी है। नाहीं नाहीं, सही कहा, तो फिर चलो जल्दी जल्दी। चलो यार, देर कइ दिया बा। हमरे एक बात समझ में नाहीं आवत है। का नाहीं समझ में आवत है यार? कौने का उठाई, कई वैरायटी देखात है। अरे यार, चाहे लिलकी के लइ ले, चाहे तिलकी के लइ ले, ना, हम तो कहते हरियरकी के लइ ले। हरियर कहाँ है वहाँ? पतिये हरियर देखात है। अरे तो जौने के लिए यार कि मांस नरम हुआ है। नाहीं नाहीं, सही कहा, तो कुकरन जल्दी चुर जाए। देर न कर, उठाए के लाओ यार, हम इंतजार करी थे यहीं। अरे गुरु, आओ, आओ जल्दी। अरे आई का, पहाड़ उठावे का, लइके भागो यार। चलो जल्दी। अरे गुरु, कौनो देखी तो नहीं है? नाहीं देखिस यार, निकर चलो आवे पहले न यार। नहीं देहिया भरता बनाई दी। आओ, चलो यहीं से निकरो। गए वही कोने गए, आओ भाग आओ, ऐसे आओ। भागो, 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 भागो जल्दी। कहाँ रहे हो भैया? हम तो भैया घास काट। कहाँ रहे बच्चा? हम यहीं छगड़ी चरावत रहन। तो यह का करत हो? अरे बहुत तेज घाम रहा, खोपड़िया पड़िया जा रहा फाटा, तो हम कहन जाई पानी पी ली, नहीं तो नटिया मतलब तू पानी पियत हो, छगड़ी चरावत हो, हमारे धनवा भर साफ कराए दियो हमार। कहाँ धनवा? देखो, जा वैसी, हाँ कबा वैसी। अरे जाई। अरे जाए देखो। अरे भाई, घाम अरे हमारे धनवा साफ कर भैया, काका, जय राम। जय राम, जय राम। का बच्चा? अरे काका, सलाम वालेकुम। का बच्चा? नाहीं जाना तो गाँव भर में डुग्गी पीट डारा के तोहरे जानी नाहीं पायो। अरे कब है? अरे गाँव में भर में, पाँच गाँव में डुग्गी पीटा गए हैं। हम तो नाहीं सुना। दिन बैठक पुरवा चिरकुड्डी। विकास नगर, फलाने डी, चिरकुड्डी के बच्चा, सबके बताए डारा गा। तो मने यहूँ बताओ काहे? कुछ जान पायो? हम तो नाहीं सुन पाए बच्चा। बताओ, बताओ भैया, आप का बताई ये हम? बिघवा उधियान है जैसे छाड़क माछी। ना भाई, हम घास का कहूँ देखी ना पाए, तुम्हें कहाँ का बन मियर हम बताई, तू ही बताओ गुरु। अरे इतना सब हल्ला है विकास नगर में तो 500-500 आदमी के छगड़ी उठाए ले। अरे तो तनी यहूँ गाँव वालन अब का सुनो, बताओ। दू छगड़ी हाँक रहे, उन्हों सबका उठाए लिया जा तो रहा तनी है। यहूँ गाँव वालन का बताओ, यहाँ दे बैठा है या। अरे जा छगड़ी देखा नहीं, जाओ भैया। क्या हो जाए तोरे लिए यार। का हो भाई? अरे चलो है चूतिया आदमी गुरु, इन्हें का का समझाए दे यार, हम ना जा समझाए। चलो। छगड़ी यहाँ कहीं बैठा हो। बे, चला हम लोग का ये कराई का? हमार किस्मत लई जाई है के हो? अब लई जाई दियो। हाँ, लई जाई हाँ, दियो। जौन बतावे के रहा, अब देखी तो चलत थी तो का? ये आदे देखा थी, ये तो मने हमारे धनवा चरावे और ये छगड़िया का रे दादा? जा, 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 जा। अरे छगड़िया देखा केना भाई देखा थो। देखी तो हम भैया गिन लो अपन कुल छगड़िया। ललकी, पिलकी, नीलकी, कलकी, हररकी छगड़िया कहाँ चली गई भैया? यही कहूँ वही भैया, देखो जा, का करी? कुल सरो, सरो में देखो। जा देख। अरे ना मिली तो बप्पा हमरे आज गणियो हमार लाल कहिए दादा, खाना वाना मिली रतिया में दादा, का ठीक करी? है भैया। और जो छगड़िया हरवाई चला जा तो कहाँ मिली खाना पानी? बटैया बुलाए रहा का? हाँ, बटैया हमरे बप्पा गई दिना, का करी भैया, बहुत मारा गया, गड़िया गड़िया लाल हो गई भैया। वही हररकी में जा देखो, हररकी वही में, जाओ, जाओ। मानो सार का ठेका लिहन, हरदम हग्गे जाए, मूते जाए, पानी पिए जाए। इनका छगड़ी रखाई है। केकरे हियाँ बनवात हो भैया? कवन चीज हो? का बनवाई थे यार, कहाँ रहत हो तू? अरे, हररकी छगड़िया भैया। बा, चलो, चलो हो गुरु। अरे, ये भैया, हम बताए थे, अब गम में पकड़े वाला। अब बताई थी। मने तू का बताई दे का बताई दे, बताओ। कौन हररकी छगड़िया? जौन उठवाए दिल चुप्पे से लेके चला आयो ये। बे यार, ई पोल खोल दे यार, मारी बर्बाद कर दी एकदम। तुहूँ से बतायन कि एकरे सामने ना उठाओ, ये हम उते चला जाता, उठावा जात। अब जाना था तो कौन मेर खवाई परी, कवन वाला नरम का खाबो कि टाइट का खाबो? नरम का, नरम का। ना, दुई ठो है गोल गोल है ना, वो का दे दीन जाई। छगड़िया में कहाँ होता है यार, समझन ना आयो। चलो तू खाए ले यार, काहे परेशान हो, लेकिन बताओ ना, ई बात लीक ना होए के चाही कहूँ। ना मिला तो लीक हो जाई। अरे यार, ई तो मिटाई दे। अरे मिली बाबू, हाथ गोड़ कुल जोड़ी थे, जाई दियो यार। हाँ, जाओ। हाथ जोड़ी गोड़े गिरो, मिली, मिली। ना, गोड़े ना गिरो। हाँ। हमें चाही तो चाही ना, पोल खुल जाई। अरे पोल ना खोले यार, आई जाए वहीं कटफोरे के घरे यार, वहीं बनाता यार। ठीक है। वनियरे के यहाँ बलाई लाए। लेकिन सुनो, राती के 12 बजे तैयार होई। ये हमारे खाए खोल ले जाए बस। 12 बजे रात के। होशियारी ना मारो, 8 बजे पहुँचब घरा। छोड़ो यार, अब अनियरे आवत है रास्ता में यार। देखा तब जा भैया, जा, जा, जा। यार, मिले के अनियरे से भाई। बहुत चूतिया आदमी है, तुमसे पहले न बताया। अरे, बुरी ना हो, कह दियो। अनियरे? हाँ। तो ए खेरा जात रहा यार, विकास नगर से चल के आवा गए, खाली तू ही करती यार। का करे भैया? अरे, इनवाइट करे आवा गए है। अरे, का बनवाए हो? हम जाने थे तू केवटी दाल साग भात बनवाए हो। अरे, कहेन ना तुमसे। ए, बहुत चूतिया आदमी, मुर्गा मछली के अलावा और कुछ देखबे ना कि तो एक केवटी के दाल और साग भात तो दिखाबे करी। अरे, का बताई, तू ही बताई दियो अपने मुँह से। सार बौरान ना, ऐसा है तुम्हारे वो पायन यार, मालदा आम। अच्छा? बताओ रे। अरे, बकरा के पार्टी करे हन। ए, समझन ना। तू का समझो कि केवटी भात बनवाई भाई, तू का लागत है केवटी दाल और भात? ई दाल भात खाए वाले बकरा के गोश्त। तू यार सोचत बहुत हो यार, अनियरे खाए कोई तो आई जाए, खाए कोई तो राती के 12 बजे आई जाए। पुराने हवेली पे आई जाए। चलो ठीक भैया, आ जाब और और का? सुनाओ, हाँ। ज्यादा माल ना है, बहुत नरम मांस है, और केहू के यहाँ इनवाइट ना किहो। अच्छा ठीक। जा, जा, जा। चलो। आ, चूतिया आदमी बहुत है। चूतिया आदमी। ए, काका बताई दे। बताई दे, बताई दे, काका बताई दे। काका हो। हाँ। पार्टी करा गया है, बकरा के खाए कोई तो आई जाए हवेली पा। ठीक है। पक्का आइबो? आइब। आयो, आयो। सुनाओ यार, व्यवस्था बनावे दिया यार। खम्मक व्यवस्था कई लाए हो, वैसे थोड़ी खवावा जाई कहाँ यार। व्यवस्था कई पावा जाई? हाँ, काका लेके आई है मने। का? नहीं, नहीं, सही है काका, लियत आए, लियत आए एक ठो थोड़ा। हाँ, हमेशा टाइट रहत है काका। नहीं, नहीं, सही कहा। जाओ, जाओ काका, जाओ लेके आओ। काका, जाओ। अब व्यवस्था हमारे करी थे और पतरी वतरी लेके आए थे चलो, चलो, चलो।